का रे सरमवा? अरे राम हो, राम, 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 राम। अरे बाबू साहब। काहे के खाबू चोटहिया जलेबी, बड़ा मजा रसगुल्ला में। अरे काहे के खाबू चोटहिया जलेबी, बड़ा मजा रसगुल्ला में। बिजुली बत्ती के रोशनिया हमरा डरिया लागै ना, छोड़ कैंची के चलवैया हमका डरिया लागै ना। जजमानी में चलता ही तो हमका लागत कि देखाता नाहीं है, सब खेते खेतारी चला गए, देखाता सब। हमका लागत बोहनी बट्टन होए। चला चलता ही देखा जाए। ए भैया शर्मा। अरे भैया कसरी, जय राम, जय राम। जय राम, जय राम। कहाँ रहा है इतना दिन? आए भैया का बताए, बड़े फसाने में फंस गए भैया। कहाँ फसाने फंस गए रहे? असल भैया जानता है, वो हरियर तीन से सगाई रही, जब साइकिल से चलत रही, वो सगाई भए तो वो सब होई गए। जैसे सगाई के बाद कुल साइट वाइट बंद होई गई, खरमास लग गए ना, खरमास में भाई तीन चार तरपरे तरपर फिर ये काम पड़ गया, जो ना फंस गया अम्मा। ओकरे बाद जो है ना भैया, तीन ठे खरमास के बदला लग गए और सगाई सगाई जोंग सोंग रहा, दू ठे जोंग। का बोलो बा? ऐसे कहतन त्योहारी लेने चाहना, त्योहारी लेवे आए हैं। आए ना, वो तो भैया आपन जो है ना है, आपस सब जो है ना है, आशीर्वाद है। का बने? तो दाढ़ी बार बने और का बने? हाँ भैया, ये जंगली बार तो एकदम जैसे होई बाटे, शाहपुर जंगल होवा। हाँ, तब ये दिखाना निकाले हुए, अब होलिया के निकला खाली। आए ना है भैया, आओ हम बराबर आओ भैया। अरे, आप सब बात है। हाँ, बैठा, बैठा। ये पानी है। नलिया पर जा भरे आवा। हाँ, हाँ। एक तो खोलो, खोलो, एक खोलो। हाँ, जा, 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 जा। ये अकेले के शर्मा बाटे, लूटा सब खाली बस। हम ही सीख ले क्या? लेकिन बड़ा बेइज्जती होए यहाँ सीख ले बेटा। सीख ले चली बेइज्जती हुए बैठे, मत के देखबो ना करे। सीखे के पड़े लगा था। का भाई, का सीखा था? गाड़ी उड़ी का? ना, ये ऐसे कुछ सोचत रहे। एका खोलता ना राजू। यार, ए राजू बड़ी माफी। तो ऊपर मुड़ी करा। हाँ। नहाए ना है का? इतना ठंडी पड़त रहा। हाँ। हाँ। और भाई, का हाल चाल बा? सब बढ़िया बा भाई। हाँ, आए बियाह हुआ ना पर क्यों के? अब ऐसा ना भैया, परसाल को देखा, लड़कवा खोए वाला बा। अच्छा, अच्छा। ये जगह बातचीत चलत बा। हाँ, हाँ। चला, हो जाए, ठीक रहे, तोहरा जो है ना, एक पतो हुआ ही जाए। हाँ भैया, कह दे, कह दे। हाँ, हाँ। माई बाटिन भले? हाँ, हाँ, माई। तू ही मशीनी पे रहत है? हाँ। असल मशीनी ठंडी में देखत परत होई। अब सिंचाई चलता है, जानता है ना? आए ना ही चोरे रे राजू रतिये कहीं। ना, ही वो मशीनिया समरसेबुल काव में चुराई है। ताला मारे रही थे। हाँ, हाँ। हाँ। मोचिया जवन आई कि रस्सी ऊपर से चढ़ा दे? हाँ, हल्का से। अच्छा। और तोरे मलकिन बाइन ठीक? हाँ, मलकिन बाटिन भाई भले। एक आदमी नहु भेज दे, आवाज जौन वो त्योहारी वारी ले ले। आ जाई भैया, कुछ लगा जाई। हाँ, लगा दे, हल्का लगाया भैया। हाँ। कहाँ सेंट बा भैया, बड़ा गमकत है। सेंट ना होई, ई जौन है लोशन है। लोशन? हाँ, लोशन जौन दाना ना निकले। नहीं, खुशबू बहुत ज्यादा बा। पूरा चुरचुरी हाथ है। जौन है। हाँ भाई, होई गया ना बस? हाँ, बस, बस, बस। हाँ, रुका। बारो झाड़ दई? ना ही रात झाड़, रात। आए, ना ही रात झाड़ दई। हाँ। नहाए, नहाए जाबे, नहाबे भाई? हाँ, नहा दे, घर आके ले लिए ना। अच्छा, ठीक, त्योहारिये? हाँ, घर आवा, घर आवा। अच्छा, ठीक है। का हो शर्मा? मालिश कर। अरे भैया, बैठे। गुलरी फूल हो गया हाथ तो। आए ना, आए भैया, गुलरी फूल। कुछ बने? हाँ, बार बनवाई बा। बैठे आवा। लड़ुआ ले आया का? अरे भाई, ये तो त्योहारिये हम ना पहुँच पाए, हमका जाए देखे, अगर होए कुछ मिल जाए, ठीक है। हाँ, तब इतना दिन बाद दिखावे की है। हाँ, हाँ। जोखू लड़किया का भैया? हाँ, चिन्हत ना यहाँ का? बड़ा दिन बाद देखे है। हाँ, कैसन बने? भाई, चला, हम आवत है। हाँ, हाँ, अब भाई, आवत है। बनवा। मलकिन कह दिए गठिया रही। एकदम मस्त, ऐसे, ऐसे कह दिया। हाँ, ठीक है। कैसन बने? अरे, ऐसे, ऐसे काट दा। नहाए, नहाए का राजू, एकदम चलिया था, बता रहा था। अरे यार, ठंडी में के नहाए? हाँ, ठंडी में नहावा जो ना पातर हो जाए। एक चीज जान ले, रोज नहानम, देखि आनम, बिप नहानम, यदा कदा। मतलब कमजोर आदमी कभी कभी नहाया करते हैं। और कुछ हम कमजोर है। हाँ, तब जिन नहाया। हाँ। चल, ठीक, ऐसे करा। पहले खतई काट दे। हाँ, काट दे। और बा सब ठीक? एकदम मस्त बा। तोरे दादा बाटन भले? और का, दादा माठा रोटी खात हैं। हाँ? हाँ। अच्छा। कहत ही? हाँ। हमका राजू एक ही चाहत रहा। का? एक ही बोकरी चाहत रहा। बोकरी? हाँ। अरे यार, खासी बाटेन, लेकिन बोकरी क्यों की? नाही राजू, वो चाहत रहा, काहे से कि हमरे एक ही बाटेन जौन है, बड़का काका। हाँ। उनका राजू से दूर डॉक्टर बताए, वो सोचत रहे काका बकरी मिल जात अपने गाहकियनवा में। हाँ। तो केहू जौन है कि थोड़े पैसे में ना है, तो राजू बड़ा पैसा लागत। अब 8-9, 9 हजार रुपये कहाँ आपसे जुटे, क्या करी, मैंने जानता ही है। तो ऐसे न करे। हाँ। अब बोकरी लेबा तो वो बीमार रहे। हाँ। दूध लेबा, दूध चल दिए। हाँ, हाँ। चल चाही। हाँ। ऐसी बढ़िया हमारे खिए से ले ले। का? दूधवा ले ले, जब ठिका जाही ओकरे बाद मस्त बा। नहीं लग जाबा, दूधवा पीबो, ओकरे बाद का करबो जब ठिका जाही? ओका बहुत परेशानी हो चराव किया ओका ना। अरे नहीं, वो उतना खाई नहीं राजू, तमाम भैंस भैंस खियावत है। पहले यार ये काटे तब सेट करी तोहार। हाँ। हाँ। जौन एकदम निक लागे। लिया हुआ परत का? नहीं। अरे देखिए, हमसे यही नाऊ या परत हमका बताए दे जो ना, हमसे संभाल ले ससुरी में चल के। अरे यार, हमार बियाह ना पड़त है। हाँ। तो हमारे भैया बियाह पड़ा है, तब से आज भाई जाब ना। अच्छा, देखो। हाँ। ये लड़की देखे जाबा का? हाँ। अच्छा। चला ठीक, जा देखी आवा। हाँ। तो अपन देखा रच के, रोचो गड़बड़ात नहीं, नहीं बाद में खाबा सुनाते। अरे यार, सुन लिया, आन जाते। हाँ। चला ठीक, धरा। बारो झाड़ दे। हाँ, झाड़ दा। तोहार हथवा यार, इसे आज चैलिया है, रगड़ देस मोहना में। अरे नाही राजू, चैलिया ना होई। कोई बुझा गया एकदम ना, दबाई। हाँ। हो गया? हाँ। दाढ़ी बने? का मजाक करता? काहे का? हमारे दाढ़ी बा। अरे राजू, हे का हुआ है, ले जाओ ने, ऐसा थोड़ी रहता। अरे दाढ़ी है, तो हम यार गजब बोला था। अरे बनवाइ ले, अगर होई, देखा हम ही नाऊ, हमसे लजाओ जाओ जिन करा करा। का रे सरमवा? अरे राम हो, राम, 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 राम। अरे भाई साहब, कहाँ तू पछवा आज? हाँ, सा चाहिए आई। असल बाबू साहब ना, हम सबेरवा एक्सरसाइज करी थे। और यही वाला। हाँ, जानता यह कमिए मनई, हमार हाथवा बड़ा पोढ़ बाटे। यही नाते लग गए बाबू साहब। यार, मसूरी खड़ी बाटे। पिछवा से आई गए। तमा घर यार, ये का को सब भाई? अरे, बोले चाहे तो जवान आए, अलबंग बोला था, पैसा अच्छा। का बने? का बा, हमारे बार बा। एंकर होई गए, उठो हो। बैठे। हम यहाँ पर थोड़ी बैठबै। हाँ। हम ओप्पा बैठबै। ऊपर, अरे का ऊपर है, पतरा है, गिर पड़े, फूट जाए, लग जाए, तो रे चोट कैसे ऊपर बैठबै, छत ना होई। पागल हो गला का? हमर दिमाग में बाटे, एप्पा, एप्पा। अच्छा है, तखवा पर? एप्पे हाँ। कहा था? अच्छा, जा, चला, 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 चला। जा, हटा हो। जा, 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 जा। हाँ। जैसे ही लौंडक बनाए बाटा। हाँ। यहाँ वे लौंडे, यहाँ आओ। जैसे ही लौंडक बनाए बाटा। हाँ, हाँ। वैसे हम अपने चारों ओर। हाँ। ठीक, ठीक बात है। हाँ। दाढ़ी वाढ़ी, दाढ़ी बटमन की सब। दाढ़ी बनाए बाटे। ये देखा, ये बा। ए, ए, जो कोई मस्तिया। बना दे है ना, हाँ। जा, अपने अम्मी से कह के, आई, ढूढ़ी, ढूढ़ी, ढूढ़ी हो जाए। मुनो में ढूढ़ी होई हो। अच्छा, ठीक है, हाँ। हाँ, रच, रच, रच। अरे, हाँ, ठीक है, हम रखवा दे। चल, चल। वही नहीं बने? एकदम वैसे बनावा हमार। नहायो है, नहाई है का? अरे अबे कहाँ नहाए? तोरी बाबू साहेब की, हम तो नहीं देखा था का? आओ को। भाई, भाई मार के दे तू। मारा के दे, हमका जवान है का, वैसे ओकरी के नहीं बने, ओकर इतना तत बार बा। आ तोहरे ई चुंडी, ई जवन बा पंजर में, एका हम काउ करब, काउ घास जमाओ? ज्यादा तोहार नाऊ। अरे जवान है ज्यादा, जा जवान करे को कह लिए, बाबू साहेब, हाँ। तो कम बार जमाओ, बार बनवा वाला हमार काम है, काटे वाला। वो तो कहत है हम। वो तो का कहत है हम, ओकर नहीं हम बना देबै। तो काहे चोंडी बनवा ले? तोहे बनाई के रहा। हम बनाई के रहे। आज हम 3 महीने बाद लौटत है। हम बनाई के रहे। चला जाए ऐसे। बहुत गलत करे यार, हाँ, देख ले तू। हमका तू चूतिया समझता है का? तो का का मनई है तू? भाग चला जा, भाग चला जा। बहुत गलत करता तू। भाग चला जा, भाग चला जा। बतावा ले। झूठ मनई यार बनवाए चला गया। ए आई हमका चूतिया समझता है। हाँ, चोंडा बनवाए हैं, कहत हैं कि हमें ऐसे बनवाओ लवंडा क्यों? बतावा ले, भले पहले ना आई है, ना तो नहीं मार खराब हो जाना, तू जने बनावा।